होइ गए, होइ गए, बस ठीक है। ये सब जा, गोड़ धरे के। ये देखावा जिन करा। देखावटी जिन करा। जा। जा। अरे भौजी, हम बिगड़त नाही, मयात है तोहका। भैया के बाद हमहिन सबसे ज्यादा तोहका मयाइत है, बताओ। नाही, हमका जिन मया, बियाह कैला ना तो हम मेहर है, हाँ? माई, हम जाते ही नइहरे। या भैया, का करे? अम्मी के तबीयत खराब बा, फोन के बुलाई, कहीं चली आवा। हम माई पूत का करब, के दे एक रोटी? जाते बुलाए, तबीयत खराब बा, चली। हम माई के देखा, हमका सबका जिन देखा। अब आए, पर मैया है, पर अपना मनोज है, भतार चला गा तो तू नैहरे के तैयार। हम चलते फोन लगवाऊ बेटवा से, नहीं कि पूरे बीमारियां की झूठे। तो हम ही फोन करे, हाँ। का झूठे करी हैं? ई सब तोहार का उठुता? जात ही हम बुलाए हैं। कैसे चली जाबू? उनके तबीयत खराब बाटे, के वहाँ ना देखे वाला। तो जात यहाँ फिर आऊ जी, जब मनोज आई है तब आऊ। हाँ, ठीक है, हाँ, हम जाते जा। हैं। आ देखा हो, भतार डोला ना किया, हाँ? घर के इनका डोला खड़ा होइ गया। नैहरे, नैहरे। अब आई साल 6 महीना, 2 साल मनोज छोड़ दे, ते हो जाए चुहचुहिया। हेलो। हाँ अम्मी, नमस्ते। नमस्ते, और का हाल है? ठीक है अम्मी, हम आवत कहे हैं। हाँ। बूढ़ा मार झरझरात ही है। बूढ़ा झरझरा गया, हम पठवा दई भैया का। कहे का कहते हैं, अम्मी के तबीयत खराब बाटे, तो चिल्लात ही हमका सबका के बनाए खियाए, चली जाबू तो। बनवे खा, तू चली जाए, चुपचाप बताई हम। का नहीं भतार चला गो, बस नैहरे के तैयार हो गई। का जो बहुत बोला थी बुढ़न के जोनी है। चला ठीक है, अम्मी भैया के भेजा। हाँ, ठीक है, हम भेजत है। चलो ठीक है, रखो। चल। चलते ही हम तैयार हो, चाहे बनोए खाए, चाहे जिन बनोए खाए, ठीक है ना, ले। का जानी कहाँ निकल जात है, सुनबे ना करत घूमे के आगे। कहाँ गा रहा है? कतो ना। आम का तै लालक मंडी से ओका ना सुनाता है तोका। अचार खटाई बनाई दी हम। लाल है भाई, अमवा ना, अमवा चाही। कल चला जा सुबेरे। देखित कब आवत, कब बनत खटाई सटाई। तोका छोल छाल के झुरवाई ली। कल चला जाबे। कहा कही? जब बिट्टी के लिए आए तो फोन के रहे बिट्टी। का बा? कुछ ना, मेहमान गए परदेस, जा लिए लगा। तू गए तो का बा? अरे तो गर्मी पड़ती है, लिया है, वहीं रहा है, रोटी पानी का आराम रहा रखे। कब जाए का है? आज चला जा वहीं। नहीं लगते, हाँ, लिया लगा। जाई फिर? हाँ, लिया लगा, या ना मोल आवे के छोला छला लेंगे, डाल दे, खटाई झुराई ये रही है, दो जन जहाँ। जा बेटवा, जा लिया लगा। हम जाई देखी कुछ कर ली, काम बहुत। दुलहिन, ए दुलहिन। का बाबू? का ई सुनत ही जात है नैहरे? हाँ, जात तो ही, अम्मी फोन करे, उनका तबीयत खराब बा। अरे, तनी तबीयत खराब हो गया है, वहाँ तो तोहरे भैया है रे। बुलाइन गइन कि खाना वाना बनवे के दिक्कत होत ना। आ, त हियाँ का होई? का करी, हूँ देखे के पड़े, अम्मी अकेले बाटी। देखा, ई ढेर बहानाबाजी, ई सब हमका जिन बतावा, हम ई सब बहुत देखे ही। समझू? कौन बहानाबाजी करता ही? बहानाबाजी के मतलब इहे आ, हम एका देखत ही आज से नाय, तू जब से आवत जाती है तब से, जब तक मनोज हियाँ रहिए तब तक तू रहबू, मनोज गयन कि ना, तू सीधा नैहरे के ढर्रा पकड़त हू। जाई ना। जाए के मतलब बा का ई घर नमा बीते तोहार हियाँ बा कि नैहरे में बीते क्या है? रही थी। खूब रहत हू, हम जानी थे कितना रहत हू। अम्मी फोन कर रहे हैं, कहीं चली आओ तो जाए के पड़ता है। वह हाल यह है ससुर, जब तक जौन अटे क्यों ना रहा है, तो बनवत खात रहे का मतलब हमार सब पूरी जिंदगी बनौते खात बीते का, बियाह शादी के कौनो मतलब ना है ना। तो का करी, जाई ना? जाए के मतलब हियाँ ना रह सकतू, जरूरी है नैहरे जाब। हम इतने दिन से रहत रहत तू बियाह गई, हम कुछ ना जानी, हम जाब तो जाब। हम ई बतलाने भैया के भेजत नहीं, हम जात ही। और खाना पीना? खाना बना के रखे ही, खा ले जाए, हम जात ही। चला ठीक है, करा अपने मन के खूब सब क्यों करा। कोई अपने मन के भया, हाँ। समझ गयो? तू का जानता, मुँह खराब भले करा, मानी ना सकतू। कह दाएं कहे, लेकिन एक बात क तरी ना देती है, बस जाब तो जाब। हाँ। हैं? हाँ। जा, जा। अरे चली जाए, मनोज के लगे फोन कर जा, अब कभो हमार कहा के है तो जाया जिन लिया आवे। हाँ? पानी धर जा, लकड़ी इन्हन धर जा, हम बैठे बैठे आटा सान दे, हम बैठे बैठे बन ली। अरे हम बनइ लेब माई, ओके दिक्कत ना है ना, लेकिन यह ससुर की बियाह शादी के है, इतना दिन से तू बनवत है बुढ़ापा, हम बनवत ही, हाँ? जब हमरे तकदीर में सुख नाइन बा तो हम कहाँ पाऊ? हमका सुख बदा हो तो जियत रहती। कहाँ के इनका गोड़ धरिया करी था? एक कहत रहू प्रतापो के बियाह कइ द्या। नहीं, प्रताप बियाह जिन करा। वैसे रही है, कइ द्या भल भेज जाए वो। उहे हाल ये है। एक जनी आज तीर देहे, हाँ, वही यही है तो वो तीर देंगे। समझू? तीरे जिन तीरे। महतरिये वैसे है। हाँ, नीक बेकार दुख सुख ना समझती तो बिटिया का करे? जैसे महतरिया चलावत है, वैसे चलत यहाँ। का भा? एक जने समधी यहाँ, उनके का तो सुनिन ना जाता है। अरे, उन्ना की बराबर यहाँ। का भा, बतिया का भा? बतिया यार, वह परमे गएन परदेस। हाँ। आ ये यार तैयार यहाँ नैहरे का। ई तो पुरान आदत या उनके का, कौनो नई आदत या। और जब तक भैया रहत हैं, एकदम बट करी रही हैं, गएन ना, वो अपने मन के होब शुरू हुई जात है। उनके आगे तो बोली ना पौती। हाँ, बोल पाई हैं। वह हाल यह है। ये तो तू बनवे किया वे। कहा ना, समझाया ना। अरे यार, कहे है, एक जिद पकड़े यहाँ, हम जाब, हमरे अम्मी बीमार यहाँ, अब का जानी बीमार यहाँ कि वो कम कलही बाटी, उनका तो हम खूब जानी थे ना। हम तो आदमी के देख ली, बता दी कि का सोचता है। नहीं, कला ना होगी, ऐसे कह गया, वहाँ आई जाबू। हो सकत है, अब ओका के जानता है, मेहररुआ परपंच। बनाए खवाए के हमका तो का, ई बताओ। अब अपने के बनवे खाए के परे ना, का करबे? क्या बताई? का बताई नहीं यारी, हमका नाटक एकदम से, जब भे वो रहिए, तब भे रहिए, नहीं अउबो करिए बीचे मा, तो 10 दिन, 5 दिन रही ना, फिर निकल लेंगे। बियाह हुआ, लेकिन न करम ना सोचत हो, चली गए हैं, इनके कह दिए बनवे खवैया, जो बियाह हुआ। एक चीज हमका बतावा। हाँ, उहे। हाँ। एनहू के बियाह कर। हाँ? चाहे रहें और चाहे जिन रहें। उहे बतिया तो हम माई से कहत रहे। हाँ, उहे बता देते कि बियाह। ऊ ना, ई कहत रहे कि अब प्रताप के बियाह कर दी तो नहू जो नाटे ऐसे उ करे हैं। उहे चीज ना, उनहू का मतलब है करे, चला जीव झंझट एक ले। नहीं, बियाह ना करबे के मतलब। अरे यार, देखत तो हा, कहन सुने ना है, का मतलब जो का हाथे में पाँच अंगुरी बा, बराबर बा? बराबर ना है, लेकिन सब अलग अलग काम है। हाँ, तो काम है। चलाउए वैसे चली है। आ का भैया ना चलाता चलावे तो का बा? अरे हम नाही तो हम बिना बियाहे के ना रह जी। बियाह कराए ना हो को चाहे देइहे रोटी, चाहे जिन देइहे, जिम्मेदारी दूर हो जाए। जान गए? अरे यार, केहू बर्बाद के ना लखत है, मायुक सोचब ठीक है, समझा? अपना अपना फायदा देखत है। तो हम जी बनाई खियाए, हम माई पूत अपन कौनो रकम खा ले, लेकिन बियाह कराई हो का। का बताई हम ये तो कहे कि एक पतोहिया यह रकम के बा, एक ठौर के वैसे बिना बियाहन के रखे हैं। हमका समाज में रहे के बा। चला ठीक है, देखा जाए, वो तो बात के बात या, वहीं जौन दुनिया भर के दिमाग खराब होता है। चाहे जी कह दे जहाँ समझावे। आ रही हैं। कहीं हमार मम्मी बेराम यहाँ जाता है, हम कहे नहीं जिन जा। के दे रोटी पानी, वे परवा गए ना, तू तैयार ये है। नहीं मानी, हम बार बार उनके लगे न जाब। अरे गर्ज यह खा। गर्ज के थकबा, तोहार गर्ज है जा गोड़े गिरा, हमार गर्ज नहीं है। कथक गर्ज है? आ खनवा नवा। तो जा तू ही चला जा एकदम कह दे। अरे चला ही जा आपका। कहाँ? जा, घर में बाटी जा। जा। अगर जैसे ज्यादा तेज बोले वाला ना तो आऊ जाए। फिर आता है का? हाँ, ना मारा जाएंगे। ए, कमती ना है ना। भौजी, ए भौजी। का बा? अरे हियाँ आवा। कपड़ा पैक कर दे, रुको, आवत ही। हाँ, आवा। का बाटे? कहत ही कुछ सुने। का सुनता? जात यह घरे। हाँ, जात तो ही। का भा है हियाँ? का भा, का अम्मी तबीयत खराब बा, जाई ना का? के हियाँ हमका सबके बनाए खवाए तो बनाई खा ले का? अरे, अब तोहरे हाथे के बनवा अलगे मजा है, जान ले, हम सब बनाउब त जारा फूंकब वही। इतना हट्टा कट्टा का बने खा ना सकते का? अरे, का ओका मेहनत उकर के बनवाई क्या है? हट्टा कट्टा से का मतलब है? सहूर हो चाहे का हमसे तगड़ी बनाई खा ले, आज दिन रहबे। अरे, हमरो बियाह होइ जाए त इतना ना उकरब का? तो जब बियाह होइ जाए तो ना उकरा फिर। अरे, जिना जा, देखा का कौन। तो का ढेर के मस्का लगावत है? अरे, तोहका ना लगाउब, तब के का जाब लगाउब? ना, हम जाबे। ना मनबू, हाँ? नहीं। सब जने पारी पारी आइन, बिगड़ के गए ना, तू मस्का लगावा यार। अरे भौजी, हम बिगड़त नाही, मयात ही तोहका। भैया के बाद हमहिन सबसे ज्यादा तोहका मयाई थे, बताओ। नहीं, हमका जिन मया, बियाह कैला ना, तो हम मेहर आए, हुक मयाया। सब क्यों मेहरिन मेहर करती है, कहाँ से आवे? जब बियाह करबे तब तो आए। बात करा अपने बुआ के बिटिया से, जौन गोर गोर यहाँ पातर के। हम मान ले ना करे, हमरे बुआ न माने बियाह तो। हम बुआ के ना कहा था, उनके बिटिया के बुआ के। हाँ, हम वो बिटिया कहा था, मान ले ना मानिए तो। कहा, वो सब मान जाएंगे। तो कोनो कामो धाम ना करते। बढ़ा के बतावा तनी। हाँ, चला ठीक है, बाद में बताओ। अबे हम जाते ही, जाते कपड़ा चपटत रहे ही। जाबू मतलब मन हाँ, हम जाते ही, जाबे। अरे हाली है, तो कहूँ केहू बात हाथ गए। का भो, न जाइए? जाइए। हाँ। और? एक ने बहुत लगाई के गए हैं। नाही, कहीं बियाह कर लिया। हाँ। अच्छा। कहे उनके करा दे अपनी नहीं बुआ बिटिया से। हम इनके छोए छेरकम न बियाह करे। तू कौने चक्कर मा? मारब तमाचा एका जान ले। हाँ, सही कहा था कि ना? तू जानता है कि सही है। ले। वही ठोक के तो वहीं। हाँ, वह हाल यह है। जाए दे। तो कहता हूँ लड़की ना मिली है कि तू पहले से अंजादे है। आई गई इनकी। हाँ, नहीं तो नहीं। ये कुर्सी लेता हूँ। जय राम। खुश रहो। जय राम। बैठे। और ठीक है। अब का होता है? और सब ठीक है। और का हाल है? सब बढ़िया है। तैयार भइन दीदी? बैठा हो पाचा। बैठे। कुर्सी पे बैठे भैया, बोला बैठे। पानी ले। हाँ, पानी लेता बा। तैयार हो तो तैयारे होती हैं। आखिर हम एक चीज ही जानना चाहत है कि मतलब जब तक मनोज हियाँ रहिए तबे तक वो रहिए, ओकरे बाद वो नैहरन में रहिए। कहाँ ना रहत, रहत तो वहाँ ही हम देख अरे भैया, जब आवत ही बहुत ना रहते न, तबो वही है, 10 दिन रहिए तो 15 दिन हुआ रहिए, एक महीना। तो अब इनका ना शादी बियाह का उठा है, सब दिन यही रहा है, बहुत रहा कुछ दिन। कुछ दिन का मतलब का बा? हमरे घरे के रोटी के बनवैया बा? अरे फिर पहुँचा दिन जे हम कहत ही। जौन मन कहे तौन करत जा, सबका अपने आपन दिखात है। कहत है, उहू रहा, इहू रहा, तिहू हिस्सा पूरा ले, उहू दे। ऐसे कैसे होता है? ऐसा कैसे ना होता है? जाए दे माई, चुप रहा, हमका इनसे ना बात करे के है। जौन बात करब इनकी महतारी बाप से करबे, का देला जन्नी है, इनका का करे के है? अब इनके उधर ई ना से सोचत हाँ कि इनके घरे में क्यों ना आए ना, रोटी या पानी या भीतरी बहरी तो हमार बेटवा ऐसे अरे करके हफ्ते बहा 10 दिन भर चला ले जा। अरे सब दिन की तू ले जा। अरे हफ्ता 10 दिन वाली बात होत अलग रहत है, समझा? लेकिन हुआँ गए के बाद सब नाटक शुरू होत ना। ये हम 20 दान, कौन जरूरत है? मनोज के घर होए, लौटी तो लिया जाए। तो ठीक है, का करें? हाँ। हूँ तो हम कहते हैं, का उमा कौन दुख तकलीफ है? कवन दुख तकलीफ? तकलीफ है। हमरे हियाँ, हम कमाई पूत के फिर रोटी दे में तकलीफ बहुत भारी बा। तू ले जा, सुखी रहे। जाए दे माई, कहत ही ते बोल जिन, बिना मतलब का। जब जे मनई अपने दिमाग से न समझे तो कितना बोलबू, का मतलब निकलता है बोले बोलाए। तू इन हमार मुँह पकड़ ना, हम तो इनका सारी दे। चुप मारे रहा। देखित कितना करत ही। शांति रहा। करे जो अपने मन का कइ ले खूब, जितना करे खूब करे, का करे क्या है? ले पनिया पिए। बताइ द्या। अरे का बता दे, जब वहीं का इनका सुनी जाए। नहीं, जा कहि द्या, आ यहाँ। अच्छा, बताए होबे। बताए यही के सूधे मुँहे बोलत हैं सब। हम वहाँ जात ही अम्मी खिया अपने। जाए दे, का करी? तैयार भाई, हाँ। बता दे, हाँ। बताए तो वही यार, बार बार उहे जवाब बताओ। आवत ही हैं। का रे भैया? ज्यादा सीरियस यहाँ मत हो रे। के कहत ना? अरे बस ऐसे हम शांति रहा। अपन अपन तो ना देखत है। कुछ ना भैया, ठीक है। अरे मैं कुछ ना भा है। तोका हम का बताए रहे भाई? चलिए। हाँ, चलो भैया, जा। साहबू ना फिर आए। नहीं जाब। जा, जा, होइ गए, होइ गए, बस। ठीक है। ये जा, सब जा, गोड़ धरे के। ये दिखाओ, जा। दिखावा जिन कर। दिखावटी जिन कर। जा। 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 जाए दे। हम विदा करे, विदाई दे। बड़े सहूरे पर। जाए दे माई, कहत ही बोल जिन बिना मतलब का। टाइम सब का सना हम पानी पिया जाए एक दिन में। ये सब आदेश ले। देखा, उनसे पूछा गा तो कहत यहाँ बीमार हाँ, ये कहत हाँ कुछ भवे ना है ना। चुप करा। अरे हम तुरंत कहे कि छलत पूछे है। तुमसे ना। कौन जरूरत है? जब बहानाबाजी न होती है तो हो जा बहानाबाजी। इन्हों के समझ में ना आवत, मान ला पूछन फोन कइके, बता देहन कि ना बीमारी है, का रहि गे। एक काम करा, हाँ। फोनवा मनोज के लगाए के उनका बताए दिया। हाँ, और का, नहु जानत रहन आज, हाँ। बताया इसको ना। ये कहा था? पता ना उनका बताए हैं, ना जाते। उनका का बताइए? लगाया? हेलो। जयराम। जयराम भैया, जयराम। और का हाल चाल आए हो? बढ़िया है, ला बाबू बात करी। क्या? हेलो। बाबू जयराम। जयराम, जयराम। कहो। हाँ बाबू, का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है, जौन है तोहरे दुलहिन का भा? गई नैहरे। नैहरे? हाँ। हम ही कहा थे, रोक नहीं पाए तू सब। अरे का राजू, बान्हि लेब का? हाँ, जब बहाना दुनिया कहानी बतावत यहाँ कि हमरे अम्मी बीमार यहाँ और फोन कहे रही हम जाबे, माई रोकी, हम रोके, प्रताप रोके, लेकिन सब केहू कहा ना सुना मानत यहाँ, समझा? और भाई बुलाए रही ही, और उनसे प्रताप यह कहन कहो, अम्मी तोहरे जौन ते ज्यादा सीरियस यहाँ का, तो कहत हाँ कि के कहत रहा, सपन उपन देख्या का, हमरे अम्मी भले यहाँ। तब इनका खोदे, हम कहे चुप रहा, बोला जिन, समझा? जौन होता है हो गया। ते झूठ बोल बोल ऐसे काम होए हो। बाबू, हम कहते ही अपने मन को ये इनका तुरंत जा लिया है, क्या वो बताई, ये अपने मन को ये यहाँ जो नटे, हम कहते ही कमा चला ही, ये ओहुन भाग गई घर दुआर छोड़ के, हम कहते ही खाना के बनवता है घरे में, के बनवा वाला है? खाना एहमू सुना, ये हम तोहसी कबो बताइत नहीं कि हम कहे का तनी तनी बात, ये कहे कि दुनिया कहे कि जौन ते पतोहिए बैपरिन ना पावत हाँ, ये मनई कहे कि एक मेहरारू हइये ना, न त का जाना जौन ते कदर। ते एक मारा भैया, और तू जब जब जात है, तबे ओकरे दूसरे न तीसरे चौथे दिन नैहरे चली जात ही। अब बीचे में हियाँ आई है, 8 दिन, 4 रोज, 5 रोज, 10 रोज रही है, ओकरे बाद फिर चली जाई है। ई कौनो मतलब ना होए। हम कुछ ना सुनना चाहते हैं। तू आज का आज जाके इनका लिया क्या और बताई ना, अगर हम आएंगे तो वही ठाट घेरावत लेके हुए इनका। हम कहते नहीं घर दुआर ना इनका। माई कहत यहाँ कि जाए के जरूरत ना है ना, वो जब भी रहा, रहा, ओकरे बाद जब तू गउबे जाए तू। अरे हम कहते ये सर कहिए, मान ले हम 1 साल ना हुए तो 1 साल हुई पड़ी रही है। हाँ, 10 साल ना हुए, 10 साल हुई पड़ी रहे, ठंडी हो जाए खूब, न लिया आओ। अरे माई तो आज देवो के घरे पहले ही बता। हमार सेवा रह जा। ये सब कोनो बात ये इनके? हम अब आज अबे गए हाँ। हम कहते ढील छोड़ दे यार, बस और कुछ नहीं। ढील का करी भैया, बियान यह कहे कि बेटौना परदेस में बा, पतोहिए के सतावत हाँ। समझा? कुछ नहीं, तू जाए बाबू लिया आओ, बताई कैसे नहीं है, अपने मन खोइए आए। अब आज न जाबे, अब आज गए हाँ, अब जाए, अब देखा भैया अनुमान जौन टाइम भले चला जाबे। नाहीं तो आइ गए तो जान ला बाबू, बहुत अनर्थ होइ गए। जा चुप मार के, तू हुआँ ज्यादा टेंशन जिन ले, तू अपन काम धंधा ढंग से करा, समझा? घरे के टेंशन छोड़ा, जैसे होए हम बताउब। ठीक है? ठीक है। हाँ, रखा। का बिना मतलब कोनो हो। और का? चला जाए द्या। ठीक है। और बूढ़ा वाले हैं? हाँ, हाँ, सब बैठो। बढ़िया। बैठो। और का हाल है, तबीयत पानी? सब ठीक है। और कहे बूढ़ा मारे चनचनात रही हैं। चनचना गया बूढ़ा का, ऐसे चनचनात है। है ना, शादी ब्याह कर दी तो वहीं छौनी छाए रहे, वहीं रहे। वहीं के परवा गए हैं, आज तो हर डोला तैयार हो गया। काहे जो ऐसे कहा थे, ऐसे घरात रहत जब देखत है। जब नान जब भी गर्मी रहे, यहीं रहे के है। मेरे बबुआ चिल्लात रहे हैं। और का कहत रहे? कहन का कहत हैं, तू चली जाती है तो हमका सबके की करे? पूछतो रहे हैं हमसे कि तोरे अम्मा बीमार बाटी, हम कहे नाही तो। काहे बीमार होई, का हुआ कौनो? हमार कह देंगे का बीमार रही? नाही, पूछत रहे ना, हम कहे नाही, क्यों ना बीमार है। काहे के पूछे कैसे? हम ही बताए बेटी की तबीयत हमार खराब है। अच्छा। तो बताए ना मुझे। ठीक है, यहीं रहा अपन, समझो। तो झूठ बोले कौन जरूरी रहत है? अब वहीं आवे देते न। काहे ना आवे देंगे? वह बात तू सब बतावत जाते। चुप रह, तोका बहुत कानून चिल्लात रहन सबके सब, बाबू अलग से चिल्लात रहन, जब शादी ब्याह भरा वहीं बाटी। वहीं बाटन तो नहो सब खाना पीना चाही उमा, जब शादी ब्याह करा है तो का उमा। शादी ब्याह करे का करी, छोड़ दिए इकट्ठे ना। ले तो जौन मर्जी का ओका करा, हमका का करे जा, का। जौन जा, चला जा मंडी के जा तो बताओ, नहीं बाजार चला जा। बाजार जा अब। जा बाजार की चला जा, लाई ले आम साम खटाई सटाई छोड़ ली। और जेरा पर की नहीं? हाँ, बाबू लग गए रहन लावे बेरन, ये डाले नहीं। वो कहत रही, भतार चला गवा तो अपनो तैयार हो गई, नैहरे जाए बिना। नैहरे तो सुखाती हो गई, भतार जाते ही मान। बूढ़ा ज्यादा बोल के भाई, हाँ, बहुत चिल्लात रही ना वो। वो बात ये पो में खाए, मजे छन जे बूढ़ो की गर्मी में। बुढ़ऊ बहुत चिल्लात रहे। बुढ़ऊ का, उनका मेहर जी नन का जाने। हाँ, जा, चला जा। मेहरारू हो तो जानते हैं कि कैसे गर्मी में चूरा सिंह घरे में भीतरे में। बहुत चिल्लाने ना हमका, हम चल क्या जाब। अब जाए ना, अब खुदे हम ना विदाई करब। देखो, देखो, फोन। हेलो। हाँ। कहाँ है तू? नैहरे आई अपने। तो ओका कौन जरूरत रही नैहरे आवे के? तोरे घर दुआर ना है ना? तो का करी, अम्मी की तबीयत खराब रहा, अम्मी फोन के बुलाइन तो। तोरे अम्मी की तबीयत रोज खराब रहत। हम कहती बाबू माई हुआ भैया हैं, तो वो खाना बनावे की जरूरत जान दिया, घर में क्यों ना चली जाओ हियाँ। तो का करी, आई ना का? नाही, तोका नाही आवे की जरूरत रहने, इज्जत से घरे चली जा बस, एका जान ले तू। हम न जाब, बे भए हम। तो आज दिमाग खराब हो गया है, जो ना अपने मन को हो गया है तू, हैं? तो का करी? हेलो। हेलो। हाँ, का बा मेहमान, काहे बहुत बिगड़त है? हम कहा थे, कौन जरूरत नहीं इनका आवे का वहीं? अबे हम परसों कल ही आए हैं कि शहर। अरे शहर है, जब भी रहा है रही तो वहीं, जब से शादी ब्याह करे वहीं तो बाटी। हम कहते हैं, इनका शादी ब्याह करेगा है, हम बाप माई खाना न पावे, अरे, ब्याह करे यहाँ। सुना, पहले गुस्सा जी ना, यहाँ रहिए एक आध महीने, 15 दिन चली जाइए, वहीं रह गया है। हम कुछ ना समझे। अब कल के डेट में इनका तू भेजा बस, चाहे जिस दिन भेजा ना, इनका ही जहाँ रखा, हम ना लेके आवे इनका। ज्यादा आकड़े जिन। ठीक है? हाँ, आकड़ा भैया यहाँ। जाना ये बियाह कर दे बेटी, जाना इनका बेच दे इनके हाथ यहाँ। हमरो घर दुआर है, हमरो बुढ़ापा माई बाप आवे, खाना के बने के पहले ही बताओ, एक रोटी दिया तो हम बियाह शादी करे हैं। अरे, दो चार दिन बने खा सकत है, इतना ना बुढ़ापा, हम बोला भी ना बुढ़ापा है, और वो तो खाए वाले भी ना बुढ़ापा है। हम कुछ ना सुना चाहिए, कल के डेट में इनका पहुंचा दी बस। कल न जाएंगे, अब रहिए, एक हफ्ते करे बाद जाएंगे। नहीं तो कौन जबरदस्ती, तो जबरदस्ती कर दिया तू। जबरदस्ती तो खुद करता, हम जबरदस्ती तो करबे करब हम। हम जबरदस्ती करते ही। और का? अबे आ जाए, आवत नहीं है, कहा था कल चली जाइए। और का? कहा बहन बिटिया ऐसे करत ही काहे से ना? जब जब हम आई थे कमाए, तब तब निकल लेती। थी, ये तो हमारे बाबू बताए नहीं हमसे, लेकिन काने सुनी पता लाग कि जब जब हम आई थे तब तब एक कहती हम शहर गए, एक कहती है नैहर भाग गए। अबहीं के बताई, बाबू तो ना बताए, तो अबहीं कैसे तू जान पाया के गई? बाबू हमरे फोन कर रहे हैं। तब कैसे कहता बाबू ना बताए? बाबू तोरे बहुत चुगलखोर है ये यहाँ। अब बाबू इसको सब जिन बोलू कह रही है। बाबू तो है बहुत नीक ना बतावत है, बाबू जिन बोलू। बिटिया माय आई की चार दिन का तो इनका जना हुआ बेच दे है इनके हाथे। बेचे ना, हम बेचे ना कहते, लेकिन तू गलत बात किया है। गलत कुछ ना हो, एक हफ्ता रही, ओकरे बाद जाइए, जा, जोन कर सब कइ जा, देख ली। जब भी शादी ब्याह करे, जब भी रहे, वहीं रही। एके मतलब तोरो सही है ना, उनका खोज तू जिन जा। सही हमारे ना, शादी ब्याह के इतना दिन से समझावत चली होती, बिटिया उहे घर दुआर हो, दुइ दिन का आई गया है, बहुत तू वहीं रोब गांठत है जा। रोब नहीं, तू अब रखा उनका, अब देखा का होत है। हाँ, जा, जोन करत हो, कइले देख लेत हो, जा, रखत है, रखा फोन। चला, फोन रखा। एकदम का डेर ना पड़ी है। ठीक है, मिला। रख फोन कर। यही देखा, इतना रोबात है ये। ना जाइए है अब। हाँ, देखत ये कैसे चिल्लात अब जब आइए वो परदेस, तब हम विदाई करब। रात इनके बाबू अरे सिखाए होइए ना फोन कइके, वो या चिल्लाता है। बाबू तो उनके बहुत चुगलखोर हैं, तनी तनी बात लेसत रहत हैं बेटवा से। हाँ, नहीं बताए नहीं है। हमार कुछ कहू ना सकते। माई बेटो दोनों जने फोन कइके बताए होइए ना, तब या चिल्लाता है फोन कइके। करे के माई बेटो को ना, देख ले माई बेटो को गर्मी कितनी है। नोचे तो सब नोचे थे, बिटिया हमारे जब से बियाह करे वहीं बा, हम केहू डर ना पड़ी बा। हाँ? और सब ऐसे नोचिए, चला, खा पिया, टेंशन छोड़ा सब। इतना हमका डर ना की। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है भैया, अभिनंदन है, वंदन है। और ई वीडियो जौन बनी है भैया, एक पारिवारिक है ये, आप तो जनते हैं आप सब कि हम सब पारिवारिक पे ज्यादा जोर देइत है। और अब हमें देखें आगे का होत है, आगे जौन होए अच्छे होए। अब और दिखावा जाए कि का का एहमे होत है। कहो, और का? कुछ? तो भैया के पार्ट 2 मजा आई है, देखबे तो। हाँ। हम शहर में ही भैया जान ला, आओ तो जान ला तूफान है सब कुछ भैया। हाँ, ये बहुत गुस्सा में रही हैं। हंगामा बहुत करिए भैया, एक बार। तो भैया ऐसे वीडियो देखा करा करा। सबके छान उन मजबूत कर ले फिर। हाँ ना, जान ला, बंदरवन खान चढ़ घूम कर छान। ठीक भैया, फिर आप सब लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। हाँ भैया, और कमेंट में बतावें कहाँ से के देखत हैं आप सब, बतावत हैं फिलहाल। भैया कमेंट करके बतावा वीडियो कैसे लागत। हाँ, कैसे लागत क्या हमारे सब वीडियो, हम सब मेहनत तो फिलहाल प्रयास करता ही, अब आगे और कुछ करे के सोचत ही, फिर जैसे आप सबका प्यार दुलार बना रहे। तो फिर मिलते हैं भैया नए वीडियो के साथ, तब ठीक भैया, नमस्कार। बाय बाय।